का रे छोटकी पतोहिया, ई बूढ़े जो हमें सूट पहिनाए दिहे बाटे, काव कही सब हमें? अरे मम्मी, कोई क्या कहेगा, हम आपकी बहू हैं, आपको पहना रहे हैं। माशाअल्लाह, बहुत क्यूट लग रही हैं माता जी आप। ई कूट का बोले, कूट का हुए? अरे मम्मी, क्यूट लग रही हैं, बहुत सुंदर लग रही हैं। अरे अब्बा एक जने हमरे जौन तोहरे बुढ़ऊ बाटे देखिए तो काव कहिए हमें? अ दादा, हमें जिंदगी में ना आइबा पहिनावे ना सूट उट। अरे मम्मी जी, पापा नहीं पहनाए तो क्या हुआ, हम तो पहना रहे हैं, बहुएं तो पहना रही हैं। अरे मने जो कब्बो मनो कहत रहा तो नाई कब्बो पहिनाइन हुए। अरे वाह मम्मी जी, आपका मन भी कह रहा था सूट पहनने का। अरे कब्बो देखी वकी कहूँ शहर वहर में लइके जाए जो, तो मना कहा है एक दाई जो केहू देख ली कि हमहू पहिन तो नीक रहा, लेकिन तो मने कहाँ पहिनाइन कब्बो हुए। अरे छोटकी पतोहिया, हमें तो डर लागत है, लड़कवे ना कुछ कहे दोनों मिला। नो टेंशन मम्मी, वो लोग भी नए जमाने के हैं, क्या कहेंगे और खुश हो जाएंगे कि मेरी माता जी आज सूट पहनी है। अरे बड़का लड़का उजगिरा तो नाई कुछ कही, लेकिन छोटका पुन्नवसिया जरूर कुछ ना कुछ कही। कोई नहीं कुछ कहेगा, आप डरिए मत। इतनी अच्छी लग रही हैं सूट पहन के, लग रहा है जैसे मेरी सासू माँ कितनी मॉडर्न लग रही है, मॉडर्न सासू माँ लग रही हो आप। जैसे शहरों में सबकी सासू माँ होती हैं मम्मी, मैं वैसे चाहती हूँ आप भी हमारी सासू माँ शहर वाली बन के रहें। अरे चुप रहा हो छोटका पतोहा, जिंदगी में नाई पहिनन केहू के सामने थोरो परब, तोहरे सामने ये पहिन के खड़ी होई गई, अब साड़ी पहिन लियब। अरे लाज शरम अपने जगह है, फैशन अपने जगह है। अरे मम्मी जी, सूट पहनी हैं आप, इसमें लाज शर्म की क्या बात है? सूट में तो और पर्दा रहता है, ना तो आपका पेट दिख रहा है, ना पीठ दिख रहा है, ना गर्दन के पास कुछ दिख रहा है, पूरा शरीर ढका है। सूट में कितना पर्दा होता है। हे बाऊ, बड़ी होशियार देखाती बा। यह नाते पहिनाई दिहे बा कि जाने जब ससुइया का पहिनाइब तो हमहू पहिने के मिली। क्या कह रही हैं मम्मी? अरे कुछ नहीं है, कही तो मान सम्मान हमें नहीं है जितना साड़ी में है। सुनियो कि नहीं? अरे मम्मी जानती हैं, देखिए हम लोग साड़ी पहनते हैं, अब पीछे गले के पास, पीछे पूरा गला दिखता है पीठ का, और पीठ तो नीचे कमर के पास दिखता ही है, आगे से पेट ओट सब दिखता है। कितना पर्दा सूट में रहता है कि ऊपर से नीचे कुछ भी ना दिखे। हे बाऊ, अब समझ में आए, अपने पहिने के मारा ई कुल करी सरचना रची सा। जानती हैं मम्मी, हम सोचते हैं कि गांव में हमारे घर के लोग नंबर 1 पे रहें, एकदम मॉडर्न फैमिली बन के। अरे यह तो मीठ बोलने ही नाते पहिनौले है। मम्मी पता नहीं क्या फुसफुसा देती हैं जब मैं कुछ कहती हूँ। अरे ना, यह कही था कि जब नौकरी चाकरी पतोह करैली तब मॉडर्न फैमिली बन के गांव में रहा था सब। तो का मॉडर्न कह जात है, कपड़वा पहिने ना के मॉडर्न हो जाई। अरे बुढ़िया बड़ी चालू है। तो तू मेहनत मेहनत से पढ़ा करो, आगे पढ़ाई जारी रखो। हम चाहित है कि हमरे घर में पतोह नौकरी करे, हमारे गांव में ना हुए। अरे बड़को नाई पाई, तू तो पाई जाओ। आजकल सब पढ़ी लिखी पतोह लावत है तो सोचत है नौकरियो करे वाली मिले, तब ना हुआ था गांव में। अरे मम्मी, पढ़ तो रही हूँ मेहनत से, जब टीटी नहीं निकल रहा है तो क्या करूँ? अरे एकरे अलावा दूसर कौनो कोर्स पढ़ो हमरे बेटउआ से। नहीं मम्मी, मुझे खाली टीचर बनने का शौक है। मेहनत से पढ़ो तब मास्टर बन जाओ तब तुम्हें सूट पहिने दियब। अरे बाप रे, हम तो सोच रहे थे इतनी गर्मी पड़ रही है, बुढ़िया सूट वूट पहनने देती तो अच्छा रहता। हम यह सोची था ना कि बाहरे बाहरे अभी सूट पहिन के ना निकरो, अभी नई नवेली दुल्हन ही हो। अरे मम्मी, तो मैं आपके बातों का सम्मान करती हूँ, कहाँ पहन के निकल रही हूँ, कहाँ कहीं जा रही हूँ, देखिए सड़िये में रहती हूँ। अरे देखो दादा, बड़ी मीठ बोलनी बा, भीतरी मार दे जरूर जाना है। अरे राम रे, बुढ़िया नहीं पहनने देगी सूट। हे का हो दुल्हन, तू हमें बुढ़िया कही हुआ है? अरे भाभी तो सुन ली। नहीं मम्मी, बुढ़िया नहीं कही हूँ, कह रही हूँ ढूढ़िया खाने का मन कर रहा है। ढूढ़ी, ढूढ़ी। हे अच्छा, भुलाए गए रहन कि तोहरे लड़का है पेट में। हाँ मम्मी, प्रेग्नेंट हूँ ना, इसीलिए ढूढ़ी खाने का मन कर रहा है आज। हाँ दादा, हम तो कही कि हमें बुढ़िया कहा थी, हमार बड़की पतोहिया हमें सिवाय मम्मी के कुछ कहे ना ही उल्टा सीधा कब्बो। अरे बुढ़ी, जो पास नहीं होता है उसको तू बहुत प्यार करती है। ये अम्मा, 200 रुपया दे दे, जाए थे चौराहा। एक तो ही पुण्यवसिया हम ही से 200 रुपया हरदम पावल, अपने मेहरारू से नाई मांग पावत, इतना मुंह देखौआ पाई। अरे बाप रे, बुढ़िया हमारा पैसा भी दिलवा देगी। हे छोटकी पतोह जानत हो, अरे बड़की पतोहिया हमार रही, हमार लड़का जो तनिको रुपया पैसा मांगे, जुरतो निकाल के दियत रही उजागिर का। अरे तो दीदी अपने जमाने में मुंह देखौआ ज्यादा पाई रही होंगी मम्मी। आप जानती ही हैं मम्मी कि हमारी शादी मंदिर में हुई, मंदिर में होकर मैं आई हूँ, तो उतना कहाँ ज्यादा लोग हमको देखने आए। अरे बारात वारात जाती, डीजे बजता, शोर होता, तो ज्यादा लोग देखने आते हैं कि नहीं मम्मी? अरे ऐसन बात नहीं है, गाँव घरी का मेहरारू एको घर बाकी रहा, सब तो देखिस तू है। अरे वाह है अम्मा, आज तो बड़ी मॉडर्न लागत ही। अरे नीक लागी थरिये। हाँ अम्मा, बहुत नीक लागत है, वही बात पर 200 रुपया दे दे। ये अब देखो, देखो एकर, ये अपने मेहरारू से नहीं मांग पावत रुपया। हमरे करेजा नोचत हो तू। हमरे बड़के लड़का का उजगरा के हिम्मत नहीं हमसे 1 रुपया मांग ले। अरे अम्मा, कमाब तो एक्का लागे तोहरे खतम छोड़ दियल करब। जौन दिहे रहबू एकदम याद रही। ये तो मेहररुआ से मांगे के चाही, इतने बड़े घर का बियाह कला हो। ये तो कहूँ दहेजवा में एक ट्रक रुपया लेके चली आही का कि जब काम लागी तो घर भरे के दियब। अरे बाऊ, तुहा कितना रुपया दे दी हो? वही दिन अभी 200 मांगे रहे हो जब सपवा चढ़ गया हमरे ऊपरा, अब आज फिर 200 रुपया मांगत हो। एक दिन और 200 रुपया मांगे रहे, केतना दी बाऊ, कै दाई दी तुहा? अच्छा नाई देबू, हम जाए तो बड़के भैया से ले लियब। अरे अम्मा, बड़ा खराबी बाय, बक्सम धरे रहत ही, अपने बक्सा वाले बैंक में से 1 रुपया नहीं निकलत हाली। अरे हे उजगरा हे, अरे ले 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 ले, 100 रुपया ले ले, नाई मांग बड़के से। अरे बड़ी कालिन पतोह पाई, एको टोक नाई कहिस अपने मर्दे से कि ले लो पैसा। इतना सुनाइन तब्बो। अरे ये अपने मर्दे के नाई राजी ही तो और क्यों कह दी। अरे ये क्या हुआ उजागिर का अम्मा? हाँ भला भाई, भैया देखो पतोहिया पहिना दी से का करी, नाई पहिनत रहन। अरे वाह, हमार छोटकी पतोहिया तुहा पहिना दिस, एकदम से हीरोइन लागत ही हो, जैसे जया भादुड़ी। हाँ पापा जी, मम्मी कह रही है इसमें मान सम्मान नहीं है सूट में। नहीं हो, पहिने रहो, बहुत अच्छी लागत हो। अरे पुनवसिया, पुनवसिया, पैसवा ले ले और तू मोबाइलिया से फोटो खींच ले हमार अपने पप्पा का है। ए, तो फोटो खिंचवेबू तो तोहरे बगलिया आ जाई एकदम। ए, जाओ भला भाई, अच्छा लगाए आओ। अरे तो तू पैंट बुशर्ट पहिन ले होते तो नीक लगते हो। चलो लुंगी तो हम पहिने, हमरे बगले खड़ा हो जाओ, अंगौछा धरे बनियान पहिने। अरे तो का भा, हम देसी अंदाज में रहब। तो ठीक है, चलो खड़ा हो। पुनवसिया, आ खींच दे। हाँ, आई गएन बप्पा अम्मा। हाँ बाबू, खींचो, जूम करके खींचे। ये और नजदीकवा चला, उतने दूर से खींचे तो साफ नहीं आई। अरे अम्मा, इतने दूर से खींचब तो साफ आई। हाँ अम्मा, ऐसे खड़ी रहो। ये खींच दिहान। देखियो, यही नाते पढ़ी लिखी पतोह लावक चाही, घर बदल देत ही। हाँ बुढ़ो, अब बहुओं को नहीं चाहिए कि पहने। अरे ढूंढने जाते हैं पढ़ी लिखी पतोह, और जब ले आते हैं शादी करके तो सोचते हैं साड़ी में रहे। हे सुनत हो, पतोहिया का ढूढ़ी खाए के मन कहत बा, और जाओ आज एक पाव सूजी ले आओ और हम बना डारी ढूढ़ी, का करती। अच्छा, अच्छा, ठीक है, काहे नहीं ले अइबे? अरे तो एक पाव में कितना हुई, आधा किलो ले आइत है। हाँ, ले आओ, आधा किलो ले आओ, ढेर रोज खइहैं। हे छोटकी पतोहिया, कुछ कुछ ससिया फूले तो सुटवा पहिने आई। ए, कुछ नहीं मम्मी, आदत पड़ जाएगी, अभी आज पहली बार पहनी है ना, इसलिए ऐसा हो रहा है। नहीं, ढेर घड़ी नहीं रहा ऐसा हम सूटे में, हम साड़ी जाए तो पहिने। अरे बाप रे, ये औरत कहाँ से आ गई दिमाग का दही बनाने, सुरसा डाइन जैसा मुँह बाए रहती है। अरे उजागिर का अम्मा, काकी, तू ही वो हो काकी? अरे भले हंसी लागत हो, ये पतोहिया पहिना दीस का करी। अरे तू तो इतना अचंभित होई के ताकत हियो। अरे गांव भर लागे काकी तो केकरे वरिया ताकी। तोहरे पतोह नीक ही काकी। अरे काकी, गौवा भर में सबके पतोह ही, केहू के नाई सूझत कि सूट उट पहिना दे सासू का कहियो। अरे नाही, पढ़ी लिखी पतोह रही है तो उनके अकिल बुद्धि रहत है कि आज मम्मियों का शौक पूरा करी। काकी, सुने ना है कि छोटकी पतोहिया के कुछ है। हाँ, हाँ, ठीक सुनी हुआ है। पाँव भारी है छोटकी का। ए काकी, लेकिन तो बड़की पतोहिया जुरते देखत ही तो बैठे कहत ही, छोटकी कहत ही नहीं ही। अरे चाची जी, देख रही हूँ कि आप जरूरी जरूरी बात मम्मी से कह रही हैं, तो कैसे कह दे बीच में कि आप बैठिए। अरे मोरी मैया। हे बैठो हो पल्लर क माई, ये हम ही कह दीत है। अरे नहीं मम्मी जी, कह तो रही हूँ, मैं तो कहती, लेकिन जब बड़े लोग आपस में बात करते हैं तो मेरा आदत नहीं है टोकने का। अरे पल्लरवा के माई, कहा जाए, रहत नहीं चुंगलहिन मेहरारू बाय, और फाटी परी साज। और बड़की पतोहिया कहिया आई काकी? अरे ये सुरसा डाइन जैसी औरत पोल लेने आई है, तभी तो इसका नाम पल्लर की माई है। अरे अब देवरानी आई गई बा तो घूम टहर ले अच्छे। अरे हाँ, बड़की पतोहिया तहार कहाँ कब्बो जाए पावत रही कि नाई काकी? वह जब पेटवा में बिटियावा रही तो गए रही 9 महीना करती। अरे खड़े खड़े बतवाबू, ऐसे नीक बैठो, पीढ़ा उढ़ा मंगाई। नाही काकी, आए रहन थोरे का सियनहा नोन आने हुए तो दियो। ए, सियनहा नोन तो नाई है हो। अरे बड़की पतोहिया भूखी प्यासी ढेर रहत ही अरत बरत, तो नोनवा रहत रहा, और ये छोटको इतना रहती होती नाई तो नोन नाई है। हे काकी, तो हम जाइत है केहू दूसरे के यहाँ मांग लिया। जाई देखी, के जाने केहू दूसरे के यहाँ मिली जाए। हाँ, हाँ, जाओ देख लियो कि इनके धर ले हुए। दादा, बड़की पतोहिया चाह पानी जुरतै पूछे, छोटकी पूछतै नाई ही। यह देखो, देखियो गई। अब यही ये गांव भर में पोल दी हैं। हमरे गांव का सबसे नंबर 1 चुगलही मेहरारू ई बाय, और सारा पोल, सारा बात तेकरे घर का लई लेती। अरे मम्मी, ऐसे लोगों को आने ही नहीं देना चाहिए घर में। ये तो का करी, चली टोला मोहल्ला से लड़ी, और सुनो, केहू आवे तो तनी बैठो उठे कह दिया करो। अरे मम्मी, अभी हमारी आदत मायके की है, अभी हम नहीं जान पाते हैं क्या कहना है, क्या नहीं कहना है सबसे। ये जानत हो, हमरे लोग के जमाना में रहे और गांव के टोला मोहल्ला के मेहरारू लोग आवे तो हमरे लोग साड़ी क अँचरा पकड़ के खींच ली, कही अभी बैठो। अच्छा, आपके जमाने में इस स्टाइल से रोका जाता था औरतों को? हाँ, ऐसे रोका जात रहा। हाँ, चाहे सड़िए खुल जाए, खींच लो उनका साड़ी पकड़ के। ये नहीं, आराम से धीरे से अँचरा पकड़ के ऐसे खींच लिया जात रहा और मुंह से नाई बोला जाए, डरावा जात रहा अपने सास वास का। ऐसे सदा खींच लिया जाए अँचरवा पकड़ के कि मेरे जानो बैठो, वहीं ना जाओ। जैसे तनी ज्यादा घुल मिल जाई, तेका आराम से धीरे से कह दिया, अभी बैठा जाए। अच्छा मम्मी, आपकी सासू माँ कैसी थी, सीधी थी? अरे हमार सास पूरा गऊ रही, गऊ, बड़ी सोझ सास रही हमार। हाँ बूढ़ा, तो तुम क्यों नहीं सीधी हो हम लोगों के लिए? का भे दुल्हिन, का कहत हो? यही कह रही हूँ मम्मी कि आपका भी नसीब हमारे जैसा था, आप भी सासू माँ अच्छी पाई थी जैसे हम पाए हैं। वाह रे मिठबलनी। जानती हैं मम्मी, अब की बार अगर गए बाहर जहाँ ये नौकरी कर रहे हैं जॉब पर, तो वहाँ से आपके लिए खूब अच्छा अच्छा सूट लेकर आऊंगी, ढेर सारा। अरे बड़ी होशियार पतोह पाएन दादा। अरे सोचत बस ससुइया खुश राखो, कुल मिली। और जेठनिया से तो कुछ मिली नहीं, आधे का हिस्सेदार हुए। क्या कह रही हैं मम्मी? अरे कुछ नाई, काव कहब। अच्छा लाओ मन चर्ची कि जेठनियो करती लइबू कि नाई? ये खाली हम ही करती कपड़वा लइबू, जेठनियो करती एक आध सेट लइ आयो। अरे वो बेचारी जानी जाए कि हाँ हमरो देवरानी बाहरे रहत ही, देखो कितनी नीक लावा करती कपड़ा लत्ता। अरे मम्मी, दीदी का पसंद हम नहीं जानते हैं। हाँ, हमार पसंदवा जानत हियो। अरे मम्मी, आप ओल्ड हैं, आपके लिए तो कोई भी चीज ले आऊंगी, कैसा भी कलर ले आऊंगी, कैसा भी कपड़ा ले आऊंगी, सब चलेगा, लेकिन दीदी का नहीं समझ पाऊंगी ना। अरे बप्पा, ऐसन मीठ बोलनी पतोह केहू का ना मिला। मम्मी, पता नहीं क्यों आप मुझसे बात करने के बाद फिर पता नहीं क्या अपने आप से बात करने लगती हैं। अरे हम कुछ नाई दादा कही थे। मम्मी, आज आपसे एक बात कहूँ? हाँ, हाँ, एक बात नाहीं, चार बात कह दो बच्चा, कुल सुनाब। मम्मी प्लीज किचन में एक चिमनी लगवा दीजिए, बहुत गर्मी लगती है। जानती हैं मम्मी, किचन थोड़ा ओल्ड मॉडल का बनवा दी हैं आप। आजकल किचन एकदम ओपन चल रहा है, खुला किचन, और उसमें जानती हैं मम्मी, चिमनी तो लगा ही नहीं है, एग्जॉस्ट फैन भी नहीं लगा है, गर्मी लगती है मम्मी। अरे अच्छा दादा, एग्जॉस्ट फैन लाग जाई, चिमनी का व्यवस्था भी नाहीं है, अभी कुछ दिन निभाओ। ओके मम्मी, आप बड़ी अच्छी हैं। बताओ ना, कुछ डिमांड कर पावत रही मारे डर के। अरे मम्मी जानती हैं, नहीं लगवा पाएंगी तब भी कोई बात नहीं है, कुछ दिन रहना है हमको, उसके बाद चले जाना है नौकरी पर इनके साथ में। टेंशन मत लीजिएगा मम्मी, ठीक है? नहीं लगवा पाएंगी तो कोई बात नहीं। अरे बाप रे, अरे ई होशियार की जानत बा कि चली जाब नौकरी पर, चाहे लगवावा चाहे ना, हम्मै का कहूँ यहाँ रहा है का? अरे बाप, बड़ी मीठ बोलनी। हाँ, हाँ, ठीक है दुल्हन, निबाहो, निबाहो बच्चा। ठीक है मम्मी, जाऊँ थोड़ी देर लेट जाऊँ, कमर दर्द करने लगा, कब से खड़े थे। हाँ, हाँ, जाओ, थोड़ा टाइम से उठ जाओ। Okay mummy. अरे तू जा, हमहू दादा जाई, साड़ी पहिनी, सांस फूलत है हमें।